मालकिन, ए मालकिन। का बा? का दिया था? ई कहत हई मालकिन, तू यहीं बैठा थोड़ी देर, अब्बे हम आवत हई। जाते नाई, के तुमका पकड़े बा? उछिन्नी गाड़ू टिर्रहउ नहीं के, जैसे लागत है कि सोखरगवा पकड़ लेहे बा इनके। रुका, हम अपने माई के लगे पहिले फोन लगाई, तब बताई वनके। हेलो, हेलो, हाँ बिटिया, बिटिया तो हमका कहियो जिन माई, बताइ दिया थई, हाँ तुमका। अरे का भा बहिनी, काहे एतना गुस्सानी हयो? बिटिया उटिया हमका कहबै जिन करा जानियो। अरे का भा बहिनी, काहे गुस्सानी हयो? हाल चाल सब भले बाय? भले हुआ चाहे ना भले हुआ, तू से मतलब नाई ना। का भा रे बहिनी, काहे एतना गुस्सानी है? हाँ, तोहरे सब कमवा वैसे के है गुस्साए वाला, तो गुस्साब ना। अरे का होइगा बहिनी, का होइगा हमार बिटिया? होइगा बा का? पूरी दुनिया में और कौनो लड़िका नाई रहा हमरी ताई, यह टिर्रहवा सुकंटहवा मिला है। इंची हवा बयारी बहे तो उछिन्नी गाड़ू उड़ि जाए, पता न लागे कहाँ चला गए। अरे नाही बिटिया, ऐसन बात ही नाई ना, भले पातर रहे गवैया, लेकिन तकतिया बा वनके। बिटिया, अब शादी बियाह होई गा वनके, गए है उ बढ़िया नीक नीक बनउबू, नीक नीक खवाउबू, त मोटाइन जइहैं। अब मोटाई चाहे उखड़ पड़े टिर्रहवा उछिन्नी गाड़ा, ओका हम खाना बनाई के खवावे जाबे? अरे नाही बिटिया, ऐसे ना कहा जात। तब कैसे कहा जात है? ऐसे हम कहबे इनका हैया काटू का। हाँ, बतावा, हम कैसे है और ये टुंडहवा कैसे बाटे? टिर्रहवा जैसे लागत सूखा पकड़ लिहे हुए। ए दुनिया में और कौनो लड़िका नाई रहा है, ये टिर्रहवा रहा हमरी ताई। ये टिर्रहवा से हमार बियाह कइके हमार जिंदगी बर्बाद कइ दिहु। इंडिया में नाई मिलत रहा तो दूसरे देश में चली गई होतू, हियरे अमेरिका इंग्लैंड पहुंच गई होतू, अफ्रीका वाले से कराई दे होतू, तब हम खुश रहित। लेकिन ई टिर्रहवा नाई भाल बाय। अरे बस बिटिया, ऐसे नाई कहा जात। अब उनसे तोहार शादी होई गवा, तो तोहार धर्म पति हुए, तू उनका धर्म पत्नी हुआ। अब अपने पति के बुराई नाई करे के चाही। अरे एका उछिन्नी गाड़े पाई तो अब्बे हम कटाइए मिरुआ दी मरी जाए, तू कहती है बुराई नाई करे के चाही। ओही रे मोरी मैया, काहे ते पगलाई गए है बहिनी? अरे एतना बढ़िया हीरो यस लड़िका हियरे है तोरी ताई बिटिया। पातर पातर एकदम सुराही यस। एतना बढ़िया झपकउआ बार बा, गोल गोल बड़ी बड़ी आँखी बा। तौ न तोहरे मन कई ना आई ना। वसे ज्यादा स्मार्ट लड़का कहाँ तू पउती? हाँ, बड़ा स्मार्ट बाटे टीबी हवा, टीबी पकड़ ले बा, का जी कई दिन जिए, कई दिन जिन न दिए, जिए हमार जिंदगी खराब करके चला जाए। ऐसा नाई कहा जात बिटिया, शुभ शुभ बोला। शुभ शुभ बोली, ये ऐसे हमार देह बरती बाटे, ई एका टिर्रहवा का सुकंटहवा का देखी के, और कहती है शुभ शुभ बोला। अरे सब हमार बियाह कराई के ना हमार जिंदगी बर्बाद कर दिया, ऐसे टिर्रहवा से, टीबी हवा से, मरीजा हवा से। हाँ। ऐसा ना कहा बिटिया, एतना नीक घर दुआर दोबारा ना पउबू। भले पातर बा लड़िकवा, लेकिन कम से कम सरकारी नौकरी त करत बा। अब देखत है, घर दुआर एतना बढ़िया वीआईपी बनवाए बा, कौनो चीज तुहे दुख ना हुए बहिनी, रानी बन के रहबू, रानी, रानी बन के रहबे। अरे ऐसा रानी बन के रहे कवन फायदा, जब आदमी न मन कई रहे। का जानी का देख के इनके सब हमार बियाह कई दिन। अब तो जोड़ बाटे दुनो जने का, तालमेल बाटे कुछ। ऐसे लागत है कि हमार ससुर हुए उछिन्नी गाड़ू। अरे चुप रहो बिटिया, ई सब ना कहो। और का कही? मारे सब जने हमार जिंदगी बर्बाद कर दिया। रखा फोन, हमसे बात, हम तोर सबसे बातें ना करब। हाँ नहीं तो, इनके सबका दुनिया में और कौनो लड़िका ना मिला है, बीमारी हवे मिला है टिर्रहवे। हाँ ना लिया मालकिन, गरम गरम दूध पी लिया। चले जा हमरे आँखी के सामने से, करे के उछिन्नी गाड़ू, ना बे मुड़वे पर से डारब, गोड़वे ले जाके पहुँचे। हाँ। पी लिया मालकिन, केसर बादाम डाल के उबाल के तौ लइके आवत हई। लिया पिया, बहुत मस्त बनाए है दूधवा। रह जा टिर्रहू, दहिजरा पुतऊ, तू ऐसे ना मनबा। लिया। अरे मालकिन, दूधवा काहे गिराई दिहू? अब काहे एतना गुस्सान हयू तू? ले तू हमरे लग से उठ के चले जाया, नहीं बे बुसट्टी उसट्टी तोहार फारिन डराउब ही, हाँ। अरे का होई गवा मालकिन, काहे एतना नाराज हयू? मालकिन फालकिन हमका कहा जिन उछिन्नी गाड़ू, हम तोहार मालकिन ना होई, हाँ। ना कहा मालकिन, अपने दुनो जने के शादी भवा बा, सात फेरा लेहे हई दुनो जने। और आज शादी के पहिला दिन हुए, आज अपने दुनो जने के सुहाग रात ही हुए, तब ऐसे कहबू तो कैसे काम चले मालकिन? चला जाया खपड़ाऊ ना, जवन लात मारे वो हरिया जाए के पारबा, हाँ। सुहाग रात ही आए है मना, चला जाया खपड़ाया से मुँह लइके, नहीं बे, जवन हूचा मारो कि जाके वो हरिया पारबा। कुछ नहीं करबा। अरे मालकिन, हमार तोहार बियाह भा बाटे, यस कहबू तो कैसे काम चले? बियाह भले बा तोहसे हमार, लेकिन हम तुमका अपन पति मनबे नाय करी। रहू, नाय जानती रहन कि हमार माई दादा हमरी ताई ऐसन लड़िका हेरे हैं, नाय हम बियाहवे मा से भाग गए होइत। हाँ? अपन भलाई चाहत हुआ तो कल्ले में निकर जा कमरा मा से, और दोबारा हमरे कमरा में नजर ना आया। अच्छा ठीक बा मलकिन, तू गुस्सा जिन, हम जात हई। कौनो बात ही नाई ना, जात हई हम दुआरवा ही सोई जाब। लेकिन दुआरवा कैसे सोई? अब्बे हम दुआरवा सोब तो हमार माई वाई काव कहिहैं? अच्छा हे मलकिन। ए, तू लौट आया उछिन्नी गाड़ू, कल्ले में पता नहीं गली पकड़ के निकल लिया। सुकंठा हउ नहीं के, सकल न सूरत, आहे हमार पति बने। अरे हमरे घरहिन वाले का अकिलिया पाथर परा रहा, इनके सबका मति मारी गई रही, एका टेढ़हवा के साथे हमार बियाह कई दिहिन। आई हमार कहती हैं, इतना बढ़िया घर दुआर पाए है, आ सरकारी नौकरी वाला दूल्हा पाए है। अरे ये नौकरी और घर लइके चाटब? अबे कहूँ जाए आवे पड़ जाए के टेढ़हवा के साथे, तो हमार केतनी बेइज्जती हुए, केउ माने कि हम इनके मेहरारू हुई? तो बताई, हमार त तकदीरिये खराबी रही, का जानी कहाँ बैठा रही, झुरंठावा हमका मिली गावा। बतावा ले भैया, आज कवन करम हम खराब किहे रहन कि हमार मेहरारू हमका लात मार के भगाई दिहिस। काव करी भैया, जब हमार जतिया ऐसे बा पातर पातर, तो कहाँ से मोट होई जाबे? से पैदा भय हई, तब से लइके अब तक ले हमार माई हमका तो 100 कुंटल घी पियाई डराए होई, लेकिन तबो नाय हमरे देही मासु चढ़ी। दाल बनावे हमार माई त एक एक कटोरी घी डाई डाई खवावती रही। रोटियों में घी डाई दिए, भातों में घी डाई दिए, सब्जियों में घी डाई दिए, और दाल में तो डरतीन रही। एकरे अलावा एक एक कटोरी घी वैसे पियाई दियती रही, लेकिन भैया तब्बो नाय हम मोटानेन। और तब और एक एक लोटा दूध, दही, घी सब दिन रात हमरे पीछे लागी रहत रही हमार माई, खवावे पियावे में कौनो कमी करत ही नाई रही। लेकिन भैया जब हमार जतिया ही है बा, नाय हम मोटानेन, तब हम कवन गलती बा हमार? कौन हमार सचवा ऐसे ढाली देहे यहाँ, तो केतना खाई भला मोटायाउब? बतावा, आज हमार मेहरारू हमार इतनी बेइज्जती करिस। हम शादी के पहिले ही दिन रहा भैया, आज हमार सुहाग रात रही, तवन चार लात लगाई के हमका खदियर दीस हमार मेहरारू। कवन जिंदगी हमार रही गए। अरे भगवान जैसे हाथ गोड़ दिहिन, मुंह दिहिन, बार दिहिन, कुल दिहिन, वैसे तिनची मोटापा दई देहे हुअते। अब हमार इतनी बेइज्जती हुअत बिया, तू का ज्यादा नीक लागत बा भगवान? अरे जब बनावा करा तो तिनची ढंग के मनई बनावा करा, उल्टा पुल्टा बनाई के भेज दिया था, यही बेइज्जती हुअत है बिना मतलब के। बतावा, हमार माई दादा हमका इतना सब कुछ खवावत पियावत, पाल पोस के इतना बड़ा कई दिहिन। अब आज मेहरारू हमार जवन नाई तवन कई दिहिस। बुढ़वा, बेमरहवा, टिबियहवा, मरीजहवा, बुढ़वा, काव नाई कही डारिस। बतावा, आज हमारी पतराई देख के हमार मेहरारू हमका नाई पूछत बियाय। बतावा भैया, भाई हमार 25 साल उमर, अब हमका बुढ़वा तक कही डराइस। बतावा भैया, कैसे ओकरे साथे हमार जिंदगी बीते, हमरे तो कुछ समझाइन में नाई आवत बा। बतावा भैया, आज शादी के पहली रात रही और पहली न रात हमका उ चार लात मार के खदियर दीस। कैसे हम कहाई जाई, जैसे कहा भैया हमरे बेइज्जती हुए, हमरे हंसी सब उड़इहैं। अब यही कहिहैं कि सार एक ठो मेहरारू ना संभारी पाइस। बतावा भैया, जैसे कहब सब हमार मजा ही लेइहैं। का हम केहू से कुछ कहब वहब ना, होई सकत है धीरे धीरे रहत रहत आपन थोर बहुत सुधार होई जाए, माने जाने लागे हमका। लिया भैया, यही मुसीबत मा का जनी के फोनवा टनकाई दिहिस। हेलो, हेलो, हाँ दोस्त, बियाह कई लिहा तो भुलाई गया हमका? या नाही दोस्त, ऐसन कौनो बात ही नाई ना, अपने बचपन के दोस्त का भला भुलाई जाबे? शादी होई जाए चाहे जवन होई जाए भैया, दोस्त का कभौ न भुलाब। काहे न भुलाबा, भुलाए तो गया। बतावा, बियाह कई लिहा, यक्को दाई हमका पूछा, करडवौ ना भेजवाए हमरे खिया कि लावा करडवे भेजवाई दी। का हम मगरमच्छ वच्छ रहन भैया कि हमका बलाई लिया तो हम खाई जाइत? नाही दोस्त, हम करडवा में नउआ तोहरे लिखे रहन है, लेकिन का जानी कैसे जल्दी जल्दी भुलाई गयन। अरे भाई, नई नई शादी भई बाटे, सुंदर के मेहरारू पाई गा है तो भुलाई जाबे करबा दोस्त का। देखेन फेसबुक पर डीपी लगाए रहे, बढ़िया झक्कास मेहरारू पाई गए है, भुलाई जाबे करबा हमरे सबका। हाँ दोस्त, मेहरारुआ तो ठीक ठाक पाइन है। अरे दोस्त, ना बियाहवा में बलाया तो कम से कम भाभी फोटुइया तो ढंग से दिखाई दिया, फोटुइया में देख के संतोष कैली। डीपी में लगाए रहे फोटुइया, लेकिन उ क्लियर ना आए रहा, तिनची धुंधला रहा। एक काम करा ना, भाभी के साथे एक ठो बढ़िया झक्कास फोटो खींच के और भेज दिया हमरे लगे। आई ना पाएन बियाह में, कम से कम नीक के दिया खितौली। चला ठीक बा दोस्त, तू हमका 5 मिनट के समय दिया, हम फोटो खींच के भेजत हई तोहरे लगे। हाँ हाँ ठीक बा, भाभी के साथे बढ़िया झक्कास वाली फोटो खींच के और भेजा हमरे लगे। जाई भैया, मेहररुआ के साथे एक फोटो खींच के भेज दी, ना हमार दोस्त कहिहैं कि फोटुओ ना भेजिन। न्या टेढ़हऊ उछिन्नी गाड़ू, आ यहाँ सेल्फी लिए। उछिन्नी गाड़े ले, ले सेल्फी। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, अरे मर गयो रे, अरे दैया रे, मार डाइस। हाय, हाय राम हो। भगवती का लूटू, टिर्रहा उछिन्नी गाड़ू, आए रहे सेल्फी लिए। चला जा मिर्चाऊ, ना उठाए बहाऊ, जा कोहरिया पर बहा, सेल्फी लेइहैं। केका देखउबा सेल्फी लइके, हैं? जे देखे उहउ हँसे कि कवन जोड़ी बाटइ। अरे मलकिन, काहे मार दिहे हमका? से पूछ के फोटुइया तू खींचे उछिन्नी गाड़ू। अरे मलकिन, हमरे दोस्त एक जने रहे, वोनहीं कहिन कि हम तोहरे मेहरारू का देखब, फोटोइया खींच के भेज दिया, तो वह फोटोइया खींचत रहेन मलकिन। अरे राम हो, अरे मार दियो, हमार पजरिया टूट गए। आय। अरे टिर्रहाऊ, कुछ दिमाग बुद्धि बा कि नाहीं न? हैं? अब्बे जेकरे लगा भेजबा, उहो देखे त काव कहे कि दादा ई कैसा जोड़ी बाटे, एक जने टिर्री, एक जने पिर्री। आवा तो, बैले के साथे बछिया बांधी बाटे, जे देखे हंसबे त करे। अरे मलकिन, एक ठो फोटोइया त खींच के हम भेजत रहेन, और कवन गलती करत रहेन जवन मारी दिहू? फोटू वटू मनई ओकरे साथे खींचत है, जेकरे साथे जोड़ा नीक लागे। हाँ, बैले के साथे बछिया के फोटू नाहीं खींची जात। अल्लम निकल ले यहाँ से, और दोबारा हमरे कमरा में देखाई जिन पड़े। हाँ, फोटो खींचे आए रहे। हमारी माई हो, अरे बापा रे, आय। का मिर्गियहवा टिरहवा के देखिन के हमार खुनवा खौल जात है। हम का बताई, हमरे देह में आग लाग जात है का देखते भर में। कहा बहिनी, इतना वीआईपी घर दुआर बना बा, 24 घंटा एसी चला करत है, सब चीज के सुख सुविधा बा, वही के मारा टिकी है। नाहीं बहिनी, कब्बे ना हम हियाँ से फरार होइ गए होइत, इनका टिरहू के छोड़ के। अरे माई, तई भाग के हियाँ बगियावा में आके बैठी है, और कब्बे से हम तई का हेरत हई। अहे बेटवा, का भा? ए माई, बहुत खतरनाक पतोह लाए आए है तू। अरे चुप रह, इतनी बढ़िया पढ़ी लिखी संस्कारी पतोह लाए है, त कहत है खतरनाक बा। अरे माई, हमार दोस्त एक जने है, वह हमसे कहिन कि अपने मेहरारू के साथे फोटो खींच के हमरे लगे भेज दिया। बियाह हम ना आई पे रहन, फोटोइया देख ली। माई, वह फोटोइया खींचे गयन, और जैसे कहन माई फोटोइया खींच ली, तैसे मारिस चार ही लात हमका। हम कहत हई माई, जवन लात मारिस कि जाके बहरिया पारेन। अरे बेटवा, इहउ कउनो रहना हुए? ये कैसी शिकायत तू हमरे लगे लइके आए है? ए बेटवा, पति पत्नी में मार, लड़ाई, झगड़ा कुल होइ जात है। अब बेटवा, ई सब केहू से बतावा नाहीं जात, सबके घरे ऐसे हुआत है। का बताई, कैसे समझाई अपने माई का कि पहली रात गयन, पहली रात कचरा गए रहन, अब आज फिर गयन, आज फिर प्रसाद खवाए दीस। अब कैसे एकरे साथे हमार बीते, राम ही जाने। इतनी बढ़िया संस्कारी पतोह लइके आए है, अब आए है तो शिकायत करे। आजकल के पतोह है एडवांस रहे चाहत हिन बेटवा, बहुत बहुत जने के मेहररुआ तो कपड़ा छटावत हिन मनसेधुअई से। अबहीं तो तोहार मेहररुआ मरतिन बा भैया, बिहान का कपड़ा छटवाए, बर्तन मंजवाए, खाना बनवाए, कुल करवाए, आ कुल करे के परे बेटवा, सब करत हिन, तुहू करया। अरे माई, त बतिया समझत ही नाय है, उ बहुत खराब बाटे, उ हमका मारत है। ए, मारत है, कुछ ना खराब बराब बा, सब बढ़िया बाटे। हटा, चला, चला जा अपन कारबार देखा। हाँ, यहाँ शिकायत करे पतोहू क हमरे। तनी बढ़िया झक्कास पतोह लइके आए है, गाँव भर में बस पतोह केहू खोबे न करी है। आया है हमरे पतोह के शिकायत करे। अब इनका कैसे समझाई हम कि कितनी बड़ी विपद परी बा हमरे ऊपर, ये समझे के तैयार ही ना है। चला भैया, जैसे बीते वैसे बिताउब, और काव करब। अरे बेटवा, ई सब बात माई दादा से नाहीं बतावा जात। हाँ, ई सब अपने हैंडल करा। आजकल के लड़िकई ना, मेहरारू ले बेहद होई गा है। तीन चार मेहरारू मारी काव दीस, आए हैं माई से शिकायत करे। कौनो बात ही नाहीं ना, माई हमार सही है कहत रही, हमार मेहरारू हमका मारे चाहे गरियावे, लेकिन ओकर इज्जत तो हम करबे करबे। हम ओकरे मान जान में अपने तरफ से कौनो कमी ना करबे कि जान भाई कहियो सुधरिन जाए, वह हमका माने जाने लागे। चला आज गा रहेन बजारे, अपने मेहरारू ताईं काजू, बादाम, कुल बढ़िया मेवा मिश्री ले आए है, सेब संतरा कुल ले आए है, और राती में पहिरे ताईं ले आए है नाइटी। ये गर्मी में दिन भर वह साड़ी लपेटे रहत हिन, उनके बड़ी गर्मी लागती हुई। ले चली दई दी मैक्सी वैक्सी कि जान यह कुल करे से खुश होई जाए हमार मेहरारुआ। और बढ़िया हरी हरी चूड़ी लाही अपनी मेहरारू ताईं। अब भाई चूड़िया उड़िया देखत कि जान मेहरारुआ हमें मोहाबई करे। गोरी है कलाइयाँ, लाया हूँ तुझे हरी हरी चूड़ियाँ। गोरी है कलाइयाँ, लाया हूँ तुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाई। ओ, गोरी है कलाइयाँ, लाया हूँ तुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। ए मलकिन, देखा तोहरी ताई काव काव लाए हई। अरे मलकिन, खोल के देख लिया झोरवा मा। बादाम वादाम लाया ही मलकिन, खाबू तिनची ताकत बनी रहे देहिया मा। सेव वेव लाया ही, फ्रिजिया में वहीं धरा रहा होए, लेकिन हम फिर से लाया ही। आपन ताजा ताजा फल रोज खावा करा। हे मलकिन, तोहरी ताई नाइटी लाए है दुई ठौरे, तंची देखा पसंद बाय। अरे मलकिन, बोलत काहे नाय है कुछ? बोल दिया मलकिन एक आखर। काव कही मलकिन, इतने सुंदर तू है, इतना नीक तुहे भगवान बनाई देहे हैं, हम तो देखिन के एकदम तरी जाई थी। काव कही मलकिन, हम तो तोहार बोलिए सुनक ताई तरसा रही थी। एकदम अगर बोल दिया तू ना, आहा हा हा, हमार करेजवा एकदम जुड़ाई जात है, जुड़ाई। देखा मलकिन, मैक्सिया पसंद बा कि नाय तुहे? अच्छा ठीक बा मलकिन, ना बोलबू तो ना बोला, लेकिन अपन सामानवा धई लिया, अपन पहिरी ओढ़ी और खाई पियो। का बा भैया, इतना इतना सामान इनकी ताई लइके आए, लेकिन ये हमरे वाली ताकत ही ना आया है। केतना कहन कि एक दाई मैक्सिया देख लिया, पसंद बा कि नाय पसंद बा, तबो भैया एक्को दाई हमका घूम के ताकी ना आए, ना मैक्सिया ही देखिन। काव बताई भैया, जब ये हमका तकिहैं ना, हमसे बोलिहैं ना, तो कैसे हमारी अनकई जोड़ी बैठे, कैसे जिंदगी पार हुए भगवान। छिन्नी गाड़ू नहीं के, तिर रहो, इनका तो देखे हमार देह बर जात है। आए रहे वो लइके, का जानी का लइके आए हैं। अरे हे, बड़ी नीक नाइटी लइके आए हैं। यतनी महंगी नाइटी तो हम कभो पहिरे नाई रहन नैहरे। मोरी माई रे माई, यतना महंगा महंगा मेवा। बहिनी, ई सब तो हम जिंदगी में कभो देखे के नाई पाए रहन नैहरे में। बात तो बा, मैक्सी वैक्सी बहुत टॉप के लइके आए बाई मिर्चहवा। मैक्सी वैक्सी एतनी नीक के लाए हैं, एका कुल पहिरब, आ मेवा मिश्री लाए हैं, कुल खाबे धई लियत हई। हैं? सुटुकहा त हमार देखक मना कहत नाय, लेकिन जौन सामानवा लाए बा ना, ओका त खाइन लिया बाई। हेलो, हाँ सखी, का कहत हयू? तोहरे बेटवा के बर्थडे हुए? अरे सखी, आउब काहे ना? ठीक बा सखी, तू टेंशन जिन लिया, अब्बे संझा के हम आवत हई बढ़िया सज बज के। हाँ, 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 ठीक बा, फोनवा धरा, धरा, हम तैयार होई के आवत हई तुरंते। हमरे पक्की सहेली के बेटवा के बर्थडे बा, आ हमका बलाए हई। जात हई बहिनी, तैयार होई जाब, सज बज के निकल लिया बाई। अरे हे पतोहिया, कहाँ, कहाँ निकली है सज बज के? यस, कहाँ निकली है बूढ़ा? हमरे सहेली के बेटवा के बर्थडे बा, फोन कइके बलाए हईन हमका, वहीं जात है, यौ कहाँ निकली है? कोरिया पतोहिया, ई बताओ, केहू से पूछब ना पछुअरब, यैसे तो अपने मन का चली जात है। कैसे पूछी पछुअरी बूढ़ा? माने हम बैठी है घर मा, बेटवा हमार महजूज बाटे, आ तू अकेले जात है बर्थडे मनावे? कम से कम बेटवा सथवा लइके जा। इनका टीर रहू साथे लइके जाबे इनका, जे देखे जौने हंसे। हमरे सहेली का आदमी, आदमी इतना स्मार्ट है, इतना हैंडसम सब होइहैं, इनका लइके जाब आपन बेइज्जती करावे का? ऐसा ना कहा जात दुलहिन, अब जवन है तवन तोहरे हुए। कैसे बेइज्जती? का हम अपने साथे कब्बो लइके ना जाब बूढ़ा, चाहे तोहे नीक लागे चाहे लागे बेकार। हाँ। आई रे मोरी मैया, देखा था ये माई, अकेलाई चली गई। ए भगवान, ई दशा देखा, ना एको नाई पूछिस, ना पछुअरिस, आई अपने मन का चली गई। अब्बे तुसे कहत रहन माई कि उ ठीक नाई ना, लेकिन तू मनबे नाई करती। चला, कौनो बात ही नाई ने बेटवा, गई बात जाए दिया, कौनो हियाँ नींद भर के लड़िका नाई ना कि हुआँ कहूँ चली जाए। नाई मन कहत रहा तुमका लई जाए का, तो नाई लइके गए। धीरे धीरे सब सही होइ जाए, चला। कोहो बहिनी, फैशन ते एतना भारी झारे हयू, अब अपने मनसेधू क नाई लइके आयू साथे, अकेले आए हयू का? काहे, तोहरे सब जनी कवन दिक्कत बा? चाहे हम मनसेधू क लइके आई, चाहे अकेले आई। हम तउ बहिनी, चाहे जहाँ जाई थी, अपने मनसेधू क लइके तबे जाई थी, अकेले हम कहूँ नाई जाई थी। अरे जीजी, अकेले जहाँ चला जा, हुआँ कौनो इज्जत ही नाई हुअत है। जब तक मनसेधू साथे ना जा जीजी, तबले केहू कौनो इज्जतिये नाई करत। और का बहिनी, अब्बे मनसेधू साथे जा ना, तबे मनई इज्जत से देखत है। नाई बहिनी, बहुत सब उल्टा सीधा सोचे लागत है। ओ बहिनी, तोहरे मनसेधू से तोहार नाई पटत का? अपने मनसेधू के नाई लइके आयु। एतना फैशन झारे कवन फायदा बहिनी, जब मनसेधू साथे रहबे न करे त? और का जीजी, चाहे फैशन रहे चाहे न रहे, लेकिन मनसेधू साथे रहे। और का हो बहिनी, चाहे मनसेधू मोट रहे, चाहे पातर रहे, चाहे काना रहे, चाहे लूल लंगड़ रहे, आखिर मनसेधू तो मनसेधुए हुअत है ना। और का जीजी, पति तो पति हुअत है, पति परमेश्वर हुअत है, चाहे नीक हुए चाहे बेकार। बहुत दुष्ट मेहरारू हई, बतावा इनके सबका और कुछ नाई ना बतलाइत है। जब से आई तब से हमरे बारे में बतलाए जात है, हमरे बुराई कहे जात है। ये मन कहत बा हियाँ से भाग जाई, जात है चलिन जाबे, ए नहीं तो। ओ छिन्नी गाड़ू, केतना कहेन है कि हमें पैसा दे दिया, एक आठ गिफ्टिया खरीद ली, तो माने ना, चला आए ऐसे मुंह उठाई के। तो करी जब पैसा नाई रहा तब कहाँ से गिफ्ट लाई ली? पैसा नाई रहा छिन्नी गाड़ू, का करे आवई लागे है, ना आए होते। एक ठो गिफ्ट खरीदे भर का इनके पैसा नाहीं। राम जादव, हमसे जबान लगउबू, हैं? जब्बे होए तब्बे तू हमसे बजबू। हैं, बर्थडे मा यहूँ रौब झारती हैं। लिया। अरे मोरे माई रे, अरे भैया रे, उछिन्नीगाड़ा मार दीस। उछिन्नीगाड़ा घरे तो मरबई करत है, अब रिश्तेदारी मा बा, यहूँ मारत बा। अरे रामा। अहि रे मोरी मैया, बेचारी खाली यह एतना कहिस कि गिफ्टिया काहे नाई लिहा, वही के ताई वका मार दिहिन। पता ना केस मनसेधू है ये ददाई, मेहरारू के ऊपर हाथ उठावत है। ओ एक ठी गिफ्ट लावे के ताई कहिस बेचारी वकरी ताई। हमार मनसेधुआ बहिनी, चाहे जवन चीज लावा कह दी, तुरंतई लाए के हाजिर कइ दिया था। रोज खाए पिए वाली चीज लावा करिहैं, पहिने ओढ़ी वाली चीज लावा करिहैं। ना मांगे बहिनी सब कुछ लावा करा थे। और नहाए जाई थी बहिनी, पानी भर के दई देइहैं, नलका चलाए देइहैं। भले हमार मनसेधू पातर बा, लेकिन हमका जीव से ज्यादा मोहात है। हैया कटऊ देखा, बेचारी का मारत है। हम करे बहिनी, ऐसे पति दुश्मनो को न मिले। मिले भले तो हमरे मनसेधुआ बा बहिनी, पातर भले बा, लेकिन जीव से ज्यादा मोहात है। कबो कबो जोर से बोलते ना बहिनी, हमका कि जोर से बोले हुए, और डांटे तो दूरी बात बिया। अब एकदम बहिनी घुड़ुक के बोल दी, तो चुप्पे चाप बैठ ही जात है। एतना मोहाए वाला मनसेधू पाए है बहिनी, तबो हम अपने आदमी के कदर नाय करी। बात है बहिनी यही लागे, अपने आदमी से माफी मांगब, अपने पति के लइके आउब, तब बर्थडे मनाउब अपने सहेली के बेटवा के।